भैया यार, कुछ खाए पिए के दे दे यार, एक 10 दिन से यार कोखा बटोरी गया कसम से। तो 15-20 दिन खुदे में खाए होई। तो यार भिखिया दे दे कम से कम। भिखारी भीख ना दे। का दो चार जूता दे दी। का मतलब हमका जूता से मरब्या? तो का भाई तू यहाँ जा यार, हम जाते, तू सब भीख ओख न देबे, जा। अच्छा, हियाँ आवा, हियाँ आवा। बैठा। बाबू साहब, तू देबे का कुछ यार? जौन लेवा हमइन के दे दे यार। कुछ पाए हुए हुआ दे दे हमइन सबे का। 10 दिन से यार खाए ना कुछ, भीख दे दे। अरे घड़ी ओड़ी पहिने यार, देखा था तब VIP कपड़ा पहिने यार, सब उतार के देते हैं ना ये। चुरने निकली रही भैया। चुरने में हमरे तो कभो नहीं निकले। कहानी ढेर न बतावा भैया यार, भीख देखो, नहीं समय ना है हमरे लगे। देखो यार, कपड़वा उपड़वा दे देते यार। 2 बज गया है, अबे दो चार गाँव में भीख मांगे का है। इतना नीक कपड़ा पहिने है यार, तो भीख मांगा था। अरे तो यार, कपड़ा पहिने का हम शोरूम खोल ली भीख मांगे बिना? का हो, का करता है यहाँ? कुछ ना, ठाड़ है। यार, कलिया हम गए रहे एक जगह घूमे, ऐसे गए रहे, पैदल जात रहे। हाँ। एक जगह लिखा रहन, "शादी तू करा, बजाउब हम।" वो कैसे? अरे यार, दीवाल रही, ओमे लिखा रहा। अरे वो शादी करिए, तू कैसे बजउबे यार? अरे यार, लिखा रहा, "शादी तू करा, बजउबे हम।" कैसे तू बजउबे? शादी वो करिए तो वो बजइए। अरे यार, ओकरे नीचे लिखा रहा है नन्हे लाल बैंड, मतलब बैंड बजावे के बात करते। अच्छा, ये बताओ ना, बैंड बजावे का। तो गलते समझ गए हमसे।